अरे यका वसे रुकती नहीं, रुका भाई। अरे गुटका बच्ची, अरे तुमहिन रुकाओ, का पता तुमका देख के रुकी जाए, सजी धजी बजी हो। का पता तुमका देख के रुकिन जाए, हम पंचे संपलवै खड़ी हन, संपलवै। अच्छा दीदी, रहि जाओ, रोकाइत है भाई। कंडक्टरवा जहाँ हमका देखी एक बार, जहाँ हमहिन मोहाय जाई, पट्ट से रोकी दई। ए बस वाले भैया, ए, रुको, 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 रुको। अरे, अरे, ए, रोकिस, रोकिस, रोक दियो, रोक दे, रोक दे भैया, रोक दे, रोक दे, रोक दे। अरे, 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 चली, निखरी गली। अच्छा देखा, अब की रोकाई, अब की जरूर रुकी जाई। ए भैया, रोक दिया बस वाले भैया। अरे ये देखा, हम बीड़ी, हम ये पिचकारी विचकारी लेके आना, कागजी दे दिया, अबे तुमका रोक दे भैया, रोक दे। ए, रोकिस, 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 रोकिस। ए रे, यहाँ निखरी गए। अरे, लागत पैदल जाए के परी का भाई? अरे दीदी, ए गोलगप्पा वाले भैया, तो गोलगप्पा ना खाई लीन जाता उदी। अरे बच्ची, बस रोकउ तू तनी घरे चली त सौताई चले, नहीं त बैग में यहाँ गरवाए गरवाए में झरन में यहाँ हम लैले थकी गए सामान। लइ लियो, लइ लियो बहिनी दीदी, गुलाल लइ लियो, पचकारी लइ लियो, रंग लइ लियो। अरे काका, यह बताओ, यह वाली रत्ता मइहाँ जब आइत है त बसइवा काहे रोकती नहीं न काका? पचकारी रंग गुलाल त हम बाजार से लइके आइत है। अरे या स्टैंड थोरो आए बना जौने पा खड़ी है, बस रोकावे के लिए बस स्टैंड पर जाए का पड़ी, तब कहूँ बस रोकी। स्टैंड वो का या वैसी बना वत्ती दूरी, हुआँ जाए के खड़ी हुआ तो रोकी। अरे बहिनी, पिचकारी लइ लियो, गुलाल उलाल लइ लियो, रंग लइ लियो। अरे नाही काका, बाजार से ले आएन सब पिचकारी रंग गुलाल। चलो अच्छा बहिनी, कौनो बात है नहीं, फिर राम राम। अरे राम राम काका, जाओ आगे बढ़ी जाओ, बेचो जाए। चलो गुटका होरी छोटका मंझिला, काका बताइन कि बस स्टैंड पर यहाँ खड़े हुए का परी, हियाँ बस ना रोकी। अरे दीदी, काका का त मुँह रोकी काहे न, खड़ी रहा, अब्बे देखा रोकी। अरे यार, लागत पैदल पैदल, ए भैया, ए बस, अरे, चली गए, चली गए। लागत बड़कई जिज्जी आज पैदल रपटे का परी। अरे मोरी मैया, ए जिज्जी, पैदल चलत, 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 चलत हम गए थक, अब मन नहीं करता हिम्मती। अरे चुपा रहा, बस अब हिम्मत करी चले रहो, ए, नहीं तो उतनी देर से खड़ी रहन हुआँ, बस नहीं मिली, टेम्पुआ नहीं मिले, कौनी रुकावते नहीं तो का करती? अबे तक खड़ी रहा जाता तो हुआँ खड़ी न रहा जाता, कम से कम चली आए तो आधी रत्तवा निपटी गए ना। हुआँ बुढ़िया ओनात होई, रस्ता गोरे बैठी होई, ओनाते होई, अब संझा होई गई, नहीं चिल्लाबो करे, इतनी देर होई गई, दिन भर बीती गई बाजार है, अबहिन तक का कौनी तिरानी नहीं, का जानी का करती बाजार में, का जानी पूरी बाजार त ना खरीदे लागी। ए जीजी, अब हिम्मत ही नहीं पड़ते, बहुत थक गन लागत, हियाँ बैठी जाई और तिनिक सौताले जुड़ाई लई। अरे दीदी, तुमहूँ तनी जल्दी थकी जात, अबे देखा तुमका एक गौनई सुनाई त मत्ता वाली। हमार सजना मोटर गाड़ी चलावे, हमार बलुमा मोटर गाड़ी चलावे। हमार सजना मोटर गाड़ी चलावे, हमार सजना, हमार सजना मोटर गाड़ी चलावे, हमार सजना। औरन की गाड़ी मा होरन लगती है, औरन की गाड़ी मा होरन लगती है, हमार बलुमा, ओ हमार बलुमा मुँह से पू पू बजावे, हमार बलुमा मोटर गाड़ी चलावे, हमार बलुमा। हमार बलुमा मुँह से पू पू बजावे, हमार बलुमा। अरे हाँ, गुटका बच्ची गावत बजावत कहाँ आधी रत्ता से ज्यादा निकरी आन, पता ही नहीं चली। तब दीदी, वह तो कही तरह बस चले चला, चले चला, बस अब रत्ता कटी जाए। एक आधी और सुनावत चल, वही तना रत्ता कटी जाए। कमल पानी में खिला रहता है, कमल पानी में खिला रहता है। ओ आजकल के सासुन के बड़े बड़े नखरे, आजकल के सासुन के बड़े बड़े नखरे, हमेशा मन झगड़े में लगा रहता है, हमेशा मन झगड़े में लगा रहता है। आजकल के सासुन के बड़े बड़े नखरे, हमेशा मन झगड़े में लगा रहता है। कमल पानी में खिला रहता है, हमेशा मन झगड़े में लगा रहता है। कमल पानी में खिला रहता है। हाँ, इतना गाय बजारा, गाय बजारा, हाली पहुँच जाई, पता ना चली, रत्ता कटी जाई। अरे दीदी, तुम टेंशन ना लिया, बस जाके गावत बजावत पहुँचाई दीन जाई घरे बस सबका। आजकल के जेठनिन के बड़े बड़े नखरे। आजकल के जनन के बड़े बड़े नखरे, हमेशा मन अलगे को लगा रहता है, हमेशा मन अलगे को लगा रहता है, कमल पानी में खिला रहता है। देखो दीदी होरी, अत्ती दूरी पहुँचा दीन, हाली हाली रत्ता गवावत गवावत कटि गा, पत्ता नहीं चली कहूँ का पत्ता। हाँ, इधर गा बजा, चले रहा हाली हाली, चले रहा, संझई होई रही, देखो अंधियारा हुए लागा। हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। ओ सासू आमै झमा झम, बितौ गिरै घमा घम, नीचे सासू ऊपर हम, रोवै सासू हँसी हम, रंग बरसे। ओ अंगना लिपाए डारो, रंग बरसे, होली है, होली है। ओ सासू आमै झमा झम, बितौ गिरै घमा घम, नीचे सासू ऊपर हम, रोवै सासू हँसी हम, रंग बरसे। ओ अंगना लिपाए डारो, रंग बरसे, होली है। अरे छोटका मंझिला गुटका बच्ची, अरे गावत गावत तुमका पंचन का पता नहीं चला। अरे जहाँ से हम निखरियन चले खातिन जौनी रत्ता से, वही रत्ता फिर लौटि के आइ गएन हिये, जहाँ से बस का इंतजार करित रहन। देखो ना, बाजार में लौटि के घूमत गावत आइ गएन। चलत रहा घर का, तुम पंचे उल्टा पाँव उल्टा रत्ता लइ लिहो। चल दिहो इधर का, फिर लौटि के वत्ते दूरी पा आइ गयो। ए बड़कई जिज्जी, अब का होई? एक तो हमार अइसन गोड़ पिराए लागिन है चलत चलत। लियो, जौने रत्ता शुरू करेन वही रत्ता में लौटि के फिर आ गएन। अरे गुटका बच्ची, अरे गवावत गवावत, गावत गावत यह को ख्याल नहीं करा कि कहाँ का चला जा रहा, बस चला बसी दू, चला बसी दू। अरे तो इमा हम का करी दीदी होरी, इमा तुमका देखे के चाहत रही, गाना हम गौनई गाइत रहन, और रत्ता तुम पंचे सब जने चलतु रहे आगे आगे, पीछे हम चलित रहन गावत गावत। ई तो तुमका बच्चे के सब देखे के चाहत रही है ना। लिया फिर से चले के परी पैदर वत्ती हिन दूरी। देखे बहिनी, एक तो अइसन पाँव पिराए लागी लियो, गौनई सुनावत सुनावत सब कर लियो, हम पंचे तो रत्ता आज बौराए गएन। अब फिर से अत्ती दूरी हमका पंचे के चले के परी। ए ना हुए बहिनी भैया बाबू लोग कि आप लोगन के पास कौनो साधन वाधन हुए तो लइके चले आओ, तो हम पंचे अपन बैठी लई, सब जनी अपन अपने घरे पहुँची जाई। बहुत पाँव पिराए लागे, बाजार करे गएन रहे, वहाँ होली के सौदा सुलुक लावे गएन रहे सब। हाँ भैया बाबू बहिनी होरे, आप लोग आ जाओ, जौन है कि हमका पंचन का छोड़ी दियो हमरे घरे। अत्ती दूरी चलत चलत बहिनी, हमार पंचन के कमर करिहौं टेढ़ होइगा, आ हम तो देखो पतरिया होइ गएन, 2 किलो वेट घटिगा हमार चलत चलत। बहिनी, कहू छोड़ी दिया तो हमरे घर तक का तो कम से कम पहुँच जाइत। सूजी, मैदा, रवा सब भरी भर लायन, केहू थोरे गोझिया बनाई लियाबे, आ जौन है कम न पड़े, जौने अम्बीर अम्बीर लावे गएन लियो। अम्बीरवा तो भुलाइन गएन वे छोटकी। अरे अम्बीर लिहे कि नहीं तुम दोनों जनी? खरीदे रहा कि नहीं अम्बीरन के पुड़िया? अरे जिज्जी, अम्बीरौ भुलाए गएन, हम तो नहीं लीना। हमहू नहीं लीना बड़कई जिज्जी। देखे बहिनी, ना तो अम्बीर लीन गवा, ना तो साधन, रत्ता अइसन भुलाइ गएन। आज का जनी भंगिया वंगिया खाए के चले हैं का सब जने। चलो बहिनी चली फिर, रत्ता तो चलइन के परी पैदर पैदर, साधनो नहीं रुकात है। चलो बहिनी, राम राम, नमस्ते, प्रणाम, हैप्पी होली सबका। हमरी वीडियो का लाइक कर दिहो, सब्सक्राइब कर दिहो, शेयर कर दिहो।